हम लोग चढ़ेरिया से आए हैं, चढ़ेरिया। अवजिया जैसे बाबा हम कतो सुनी सुनी तो है। ओहो, टीवी देखते हो? TV, TV. हाँ, हाँ, संझक देखी तू है। वही हम सब वायरल बाबा। वायरल बाबा। न्यूज पे आए थे ना, न्यूज पे। बाबा अगर आशीर्वाद लाग गया, जान ला। तू जा, ले रे, लग जाता भैयन का, बाबा का। ये सबसे घर दुआर ना ठोक दे, चला जा, जौन ये अंदर सताया है। तीन तीने रह गए बा। अरे लाउ तू चहिया, नाम जाब दुकनिया पी लेबे। केतनी बेर लागत तोका? अरे जब पाक जो तबे तो लगभग कैसे लागी कच्ची। वैसे अच्छा हम वहीं दुकनिया पे जाए, हम सोचे तो बेर लागे, दूध उबले तब जाए कतो चाय बने। तब का लहरा लगावत है घरे में, इतनी गर्मी में पी लिया। माई कहाँ गई? गए हैं कतो गौना में। भाई, एक मिनट दुआरे रहा थी। चली। यार, इनका सुबेरे से बतावा है यार, ना पहुँचते नहीं यार। ए, उहे जानता है, जब उ करे खोद तबे पहुँचत नहीं। ले में आगे रही हैं। खराबो लागत है। हाँ, कौनो चीज करे वो कहिया का हमारे ले पहले। हाँ। सुबेरे से बतावा है ना, जहाँ चले का अपन टाइम से होली। एको दाएं दिमाग ना लगाऊ तुम का करे। कुछ ना। अपना सबको न लगावा जाना ते खा भी ना मारी नहीं जानो। कहीं पैसा ना, पैसा ना, नहीं, ये चिल्लात रही हैं, पैसे, पैसे सारे कहाँ। कसो? कसो? कब से बतावा है यार, वहीं कहीं तू हूँ यार, वो है। ई बतावा, हमरे पास तो यार एको रुपयो ना, का कीन जाए, कौनो व्यवस्था कराए यार। तो काहे बिना बोलावा है हम कहते? चला यहाँ है। कुछ यार। रुपये हो तो अउबो ना करते तू। आहत ना हमरे लगे यार एको रुपया। बाबा चला यहाँ है। हो तो अउबो ना करते। बोलायो कहीं। व्यवस्था। व्यवस्था हमका तो यार कुछ पता ना, तोहरे सबके अगर नजर यार नहीं देखे यहाँ एक व्यवस्था। हाँ। जौन अगले महीने में सेठ के ओकरा ना अगर हम, हाँ, हाँ। उन्हें घर आवा चली, लेकिन चलबे कैसे? जहाँ मिठवा उठवा खावा करन, लड्डू उड्डू। हाँ। हमारे पास बस चला तो पहचान लेंगे। हाँ। भेष बदल के चला जाए। गेरुआ बस्तर हो, वहीं पहन के चली, बोले जनबे करा था वहीं। ओ, एक काम करा। हाँ। कपड़ा हमरे बाबा रखे हैं। आहे? आहे कपड़ा। साधु रहन पहले। ढेर है यार, हमरे लुंगी उंगी तौलियो सब रखे हैं। एक काम करा, बाबा के भेष में चला जाता तो बढ़िया, क्या है? हाँ, पहचाने न पाई। ए, जानू न पाई, केन केना तिलक उलक बढ़िया, पगड़ी सगड़ी एकदम लाल पियर है। अपने बाबा के देखे रहन कैसे बांधत ओनत रहन सब चीज। डल्लुइयो रखे यहाँ, जौने मांगा जात है। हाँ, जौने मांगा जात रहन भिखिया। अच्छा, अच्छा। तो ठीक है यार, गजब। डंडो, वह सब रखे यहाँ। चलिए फिर। हाँ, चला, लेके आई कहा, देर ना करा जाए, चला फिर ये लगते रूप रंग चेंज करा, निकल चला जाए। कहा हम लेके आई, कौनो बगियो उगियो में पहिना जाए कपड़ा उपड़ा का तो। नहीं, तोरे ऊपर जहाँ आदमी मरे, हाँ, पहिना जाए और निकला जाए, गौना, गौना भी होई लेवा जाए। हाँ। चली? चला। हैं? चला, शुभ काम में देरी जिन करा यार। कहो। ए, हाँ। कतो लहत ना, ना, कतो बतावत चला, लहक बतावा। मतलब आज जहाँ कहे यही, वहीं चला, बाकी एक दां इसे गाँव घूम ले बस। हाँ। हाँ। ऐसे आरी आरी चल, जहाँ बतावत हूँ, वहीं डायरेक्ट आवत चल नहीं, जाए। ये चल बे, लहे, बाकी देख ले, और होई ये काम ठीक है, आवा। हाँ। हड़प निरंजन। हड़प ना बाबा। हाँ। अलख, अलख, अलख। अलख निरंजन। इस तरह कहा जाए? कौन गया? आवा गौना में गया। हड़प निरंजन। हाँ, वो चला, इस गौना में देख ले, वो जाए। घना गाँव है बाबा। हैं? घना गाँव है। बाबा, ई बतावा। हाँ। बैठा उठा जाए। अरे चला, जहाँ बढ़िया देखा जाए, व्यवस्था भोजन उठा, वहीं रुका जाए कि। हाँ। हड़प निरंजन। जौनी घरे में मन से धुना हो। बाबा। हाँ। कतो विश्रामो करा जाए। हाँ यार, नहीं बच्चा, बताओ तो है, देखे हैं एक जगह। देखे के मतलब आ, वहीं चला जहाँ बतावत ही सेठ के घरे। मिल जाए कुछ। अरे यार, पूरा फुल विश्वास है कि बतावत है। ये तो गौर है। बड़वार आदमी है का यार? आओ, दो तल्ला घर है। ए, त तो कहा तई भरा जरा हुई है एकदम, तोका बता देते हैं। कहा था सेठ, हाँ? हाँ। चला फिर उन्हें के यहाँ संढाला जाए, फिर का करबे? आवे घरे आ, देख। मिल जाए, का पता कुछ। हाँ, कुछ न कुछ मिल जाए। बुलावा बाबा, देखा। अरे केउ अहा? साधु संत आए हैं, कम से कम बाहर निकल आवा। आवत तो हूँ बा। सब सोवत हैं, हमका लागत दुपहरिया में बाबा। के है बाबा? या, या। लावा कुछ हो दे। हमरा कुछ हाँ ना जा। हाँ? कहाँ से किए का बा? दिन भर हम 10 जने आवत है। हम तो तीने जने यही हम तो जान ला, एक दो तीने जने ही आज ये गाँव पहली बार आए हैं। दो जने लेके गए। तो हम सब उस तरह खाए पिए वाले ना भाई। तब? खाते ना है। हम सबे सिर्फ आशीर्वाद दी थे। तो आशीर्वाद दे दे जा। अरे, ऐसे दक्षिणा उक्षिणा चढ़ाए दे। अरे, कुछ हो तो बाबा दान द्या, भरा जरा हमेशा रहे, जान ले आए। आहा ना ले, वो दे दे कुछ। चला, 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 चला। सब कट बैठी करे वाले हैं। आवा यार, सब कट बैठी करे वाले मिलत हैं। अब तोका बतात ही, अबहीं हमार मूड तनिको खराब हो ना, तुरंत दे दी श्राप, तोका बतावत ही। नाही, इस तरह ना है। अब जानता है? जनवावा। अगर हाँ भाई, अबहीं का हम ताई दे होइत ना, तो जान ला, भाई लेहे दे पानी रहती, तोका बताओ देते ही हम। हम इतना दिन से आधी मांगी तो साथे रही तो ना देते कि आधी दे दे पी ली, उनका शराप दे चला। अरे यार, ऊ वाली शराब नहीं कहत ही। तो? शराब, शराब, शराब। बाबा, हाँ। एक आध भजन उजन सुनावा। भजन का सुनाई भाई? चला हाँ। भाई, रास्ता में खाली जगह में सुनाओ भाई, कोई जगह से सुनवइया है ये ना, नहीं देखा, दिखाते नहीं तो है। तब हो, ए, का बाबा बाल कट लगाए रहते हैं यार? हाँ, बाबा जिन कहा करा। हाँ, तो है ना, फालतू तो सुन लेता हूँ। हाँ। बोलो ना। अलख निरंजन। अलख निरंजन बाबा। का हाल है बच्चा? सब ठीक है महाराज। बाबा की सेवा करिए कुछ। हाँ, सेवा होए महाराज, पावत हूँ। लावा दान दक्षिणा दे महाराज को कुछ। चढ़ावा जौन होए। जा लगे आ भैया। कल्याण करें महाराज तो है सब। अच्छा जवान, हाँ, महाराज बाबा का आवत है, कुछ काम वाम कर लिया। का बुढ़ार रहे बाबा, सब ऐसा ही है। मिस्त्री वाला काम करे का आवत, हमरे सब साथे हो जाए। ए, आशीर्वादवा के दे, कमा लागत तो। यो ठीक कहा था। ज्ञान ज्यादा देता है। अबहीं तोका 1 घंटा अपन कहानी सुना देब ना, तू रोवे लग जाए। जाए दा बाबा, फालतू ना इमोशनल जिन करा करो। हाँ। बस तो कुछ हो दे आगे, सेवा करा, आगे चली हम सब। हाँ। फिर आओ कबो, फिर पूरा सुनावा जाए अपन। जौन कहबे तौन सुन। जितना दान करबे, वो उतना साथे जाए का है। सेवा करबे हम तो आवत। अब बाबा जितना सेवा कर पाओ बच्चा, उतना करा। अब बाबा ओबा के देहे दान ओन करे, जान ले बढ़बे करत, घटत बिल्कुल ना। बढ़ते जात जान ले। बढ़ते जात। 10 देबे, 10,000 मिले क्या है तो। मांग चला। सेवा पानी करने से पुण्य बहुत होत है, जानते क्या है? हाँ, पुण्य होत धन प्राप्ति होए। हाँ। तो ठीक है, खैर हम लेके आवत। बिल्कुल, बिल्कुल। सेवा में होए, हो सके हाजिर है, ठीक है? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एक चीज तो बता दे, अगर पैसा लाई तो ठीक है ना, लौटा देंगे दाना। हाँ, पानी कहाँ लाद के लाई चल जाए? का सब लाई? पता लाग हुआँ मिले तो कहाँ कहाँ लादे टहर दे, सही है। क्यों इतना वजन लाइन न चल मिले? हाँ। के लाई, तू लाई चल बे? मैं पागल है। लेके है यार, पैसा। पैसा लेन जाए, आराम से रास्ता में पिया हुआ जाए। खावा पिया जाए। वो हमको जहाँ तक गेहूँ चाउर लावत है। अरे यार, चला इन्हें बता देंगे। बता देंगे, ले, इसे ले जाओ बच्चा। कहाँ भाई मुर्गा लेके आओ? गेहूँ चाउर लेके आओ। गेहूँ चाउर लेके आओ। रुक जा, चला, सीन। ले महाराज, गेहूँ लाए। अरे, बच्चा, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। का चाही तोहका सबसे महाराज? बच्चा, सिर्फ पैसा चाहिए। हमारे पास पैसा हबे नहीं है। चला, अब चली जाए, पैसे न तो का करबे? चला। अरे, गेहूं लेके का करबे करब, पहले ही बताओ, हैं? भाग गन त हुआ घरे में। अब गेहूं चाउर कैसे के ले चले, तो का ले चले, को ले ले? बतावा। तो गाँव में दुकान ना है, बेचे आई हम तब तक। बेचे ना, ना हो, वो बतावत है। चलाओ, चली जाए। चलाओ, चली जाए। चला, चली जाए। राधे राधे। कबे कितनी दूर घरा है अबे उनके सबके? चला, चला, मार डावत है, कितना दूर सही से बोला, का जरूरत है इतना गौना घूमे? कहे तो नहीं कि चला तब। अरे जाना उस पे बहरे वाले जाने साधु होते हैं। कबे करता है दिवाली को कान होत, पगला है यहाँ का? हाँ, तो है। सम्मान के साथ बात करा। अरे नहीं क्या? अरे बाबा से निकल के बात की जाता है, ऐसा ना है। ना, अब है, हम तो बाबा थोड़ी है। चुप रहा, रूप में चला, हाँ। रूप में। राम, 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 सीताराम। बाबा निरंजन। बाबा, हाँ। कौनो भजन सुनावा। चला, सुनावत ही। फिल्मी तर्ज पर। माई, अब क्या हम जाब बम्बई? पहिले पढ़त हा, अब पढ़ लिख लिया तो जाया बम्बई कमाए। समझे? तेरी जान बन बम्बई जाबे। पढ़ाई करता है ना? अलख निरंजन। पढ़ लिख ले, जा। जय श्री राम। जय श्री राम बाबा, जय श्री राम। क्या हाल है? बैठा बाबा। और माता जी, का हाल है? सब बढ़िया है बाबा। अच्छा लोग, बैठो तुम भी। बैठा। गोड़वा मींज दी बाबा। नहीं, नहीं। बैठा। और बाबा? सब बढ़िया। बढ़िया बा? सब बढ़िया है। कहत ही, घर तो है, कच्चा है, का बात ये है? बाबा का करी, हमार बेटवा अबे बम्बई में कमाता है। तुम फिकर मत करो। हाँ। हम ऐसा ऐसा आशीर्वाद दे देंगे, अगर दोबारा हम आएंगे तो दो तल्ला घर बन जाएगा आपका। अच्छा बाबा, बहुत बन जाए बढ़िया बाबा, बहुत हाँ, बाबा, हाँ, बहुत पहुँचा हुआ है। हाँ, हाँ, हाँ। बाबा, उ जनात सेवा पानी करा माता जी। का करी बाबा, बतावा? जो कुछ भी हो, लाइए, दान दक्षिणा करिए बाबा को। ले बाबा। बस 20 रुपया? अब जौन है बाबा, उहे बाबा को सिर्फ 20 रुपया? अब हमरे जौन है तो कल दे देता ही। 20 रुपया में बच्चा क्या होगा? तीन लोग हैं हम। अब चाहे जय लोग हुआ बाबा, अब जौन हमरे है तौन देत ही। बच्चा लो, पकड़ो 20 रुपया। 20 रुपये बाबा ना चले काम, सुबेरे से ऐसे दौड़त ही। लो पकड़ो माता जी, 1051 दीजिए। जा, जा, भगा हियाँ से, हमरे दुआरे से चल दे। मूसर ऐसा कहाँ देखत है इनका? इनका 20 रुपया उबा है, आया डंड पाली करे। साधु का अपमान। केथा का अपमान? 20 रुपये में चार समोसा। तू तीन जने कमाए नहीं खा सकते, जौन जेकरे होत उहे बनाई देत है। बाबा का अगर आशीर्वाद लाग जाए, जान ला, तू जा, ले रे डंडा का भैया का, बाबा का ये सबसे घर दुआर ठोक दे, चला जा, जौन अंदर सताया है। तीन तीन रह गए बा। हाँ, जा, जा, तू हमार तीन रह जा। चला बाबा। ले डंडा तब। रह जा, रखे रहा। डंडा तो हम सब खुदे ले है, का होए डंडा लाए। का होए? हाँ। हम तुम बाबा ना लागित का यार, हमका लागत है। लागित है। हाँ। बाबा। हाँ। जौन ना सब सुधर गया, हाँ, सारे ना। हाँ, लागत है सारे। सारे जान गया है। पहले वाले जौन बाबा आवत रहे ना, उन्हीं सब के चक्कर से उन्हीं से अपन इमेज खराब होती है। अच्छा। यह घर आ। ये वाला? हाँ। ये घर है? हाँ, चला, शुरू कर दे। राधे, राधे, राधे। राधे, राधे। हरिओम, हरिओम, हरिओम। अरे, कोई है? अरे, कोई है? बाबा आए हुए हैं द्वार पर। चलो, आओ बैठो। राम राम बाबा। अलख निरंजन, खुशी रहा। चला जाना हमरे दुआर, तोहरा सबे के गोड़ पर के बहुत दिन होइ के रहन है। बहुत किस्मत वाले के घरे हमार सबके गोड़ पड़त, इहो मान के चल ले। दूसरा आदमी के यहाँ से ना जाए। और सब कुशल मंगल? हाँ, हाँ, सब ठीक है बाबा। पूरा रास्ता से चला आवत ही हम सब, ई भी नहीं रुके। जान ला, डायरेक्ट आवत है तोरे दुआरे। मंदिर देखान तो हम सब कहे रुक जाए। ये ठीक है। तो पानी उनी आप कइ लें बाबा हरे। बिल्कुल, बिल्कुल, कइ लीन जे। या लेता ही। पान तो होबे करे बाबा। का बाबा? हाँ, हाँ, काहे नहीं ले आवे। वो व्यवस्था रुका। देखे रहा कैसे का करे के है। ये नहीं जाने, ये नहीं तो आए हैं। बोले में दिन पिछड़े बस। नहीं यही? हाँ, मैं यहीं से ठाइन। अच्छा। नहीं, हमका सब्जी रोटी खवा रही है, नहीं कहीं से कोई खड़ी है। ठीक। पैसे वैसे थोबे करे। बाबा, हाँ बच्चा। कौनो भजन सुनावा बढ़िया। नहीं। फिल्मी तर्ज पर। ले चली? हाँ, ले चला। दिल में तुझे बिठा के। ये क्या गावत है? फिल्मी वर्जन है। अच्छा, हाँ, ले। दिल में तुझे बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें, पूजा करूंगा तेरा। बहुत सही बाबा। ले बाबा, पनिया पिया। गुड़? लो, ये गुड़ ना है, गुड़ ना है। बाबा गुड़ ना खाते हैं, अलग निरंजन। का, का खाते हैं? अरे, बर्फी उर्फी होए। अरे, बढ़िया। दुकान है? हाँ, हाँ, दुकान तो है। खवावत यहाँ। अरे बाबा, दुकान हुआँ बा चौराहे के हियाँ। घरे रहे के चाही, घरे में। बाबा बहुत बाबा का अपमान, घोर अपमान। लेकिन बाबा के कैसे पता लागे कि हमरे दुकान यहाँ है? बहुत पहुँचा हुआ है बाबा हम। वहीं पानी लावे गए, बाबा तुरंत हमका बता देन इनके दुकान ही, हम कहे ना बाबा। इनका बता दे बाबा सब चीज। तोरे एक लड़किया है? हाँ बाबा, एक कट जाए। बहुत जानकार बाबा हैं फिर तो। बताइए, सब सही बताइए। पूरा जानकारी जान ला, बता देब, ऐसे जान ला, रोज देबू, वही बता देब तो। एका जान ल्या। बाबा एका ना पीहे, पियत जा तू सब। लइ जाए का। अरे पी ले बाबा, वही तो यह बा घरे पा। 6 महीने पहले तोहार पति बीमार रहेन? बीमार तो ना रहेन बाबा, सर्दी जुकाम भा रहन बस वैसे। वही चीज, वही चीज। तो तू तो बीमारे के बतावत हा। बीमारी में ना आवा तू। अरे सर्दी जुकाम तो सबके होइ जात, आपो के होइ जात होए। सही बात है कि नहीं? हाँ, ई बात के सही नहीं है। और जाए दा बाबा, ना समझिए का मतलब है। एक महीना पहले दुकान में कुछ गड़बड़ हुआ था क्या? हैं? बहुत जानकार बाबा हैं तो। हुआ था कि नहीं हुआ था? जाए दा बाबा। हाँ, हाँ, भा रहन है। वही सब खोल के रख देंगे बाबा। चुप रहा बाबा, इतना ना रिसिया। बस ये इतना बता दे, बहुत है। बहुत है, अगला समझदार होंगे, खुदा समझ जाए। ओकरे बाद देखा जाए। बताओ बाबा, बता दिया। बतावे तो बता दी सब कुछ। अबे हमका देखाता है, खड़ा होके मिठाई बेचता है। वाह, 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 पानी लेके जाता है। वाह, दो समोसा उनका दे जाता है। वाह, देखा। हमका तो कुछ ना देखा। उनको नहीं दिखा, हमको दिखाई दे रहा। वाह, देखा, पूरे सब साक्षात दिखाता है। पानी पी ले फिर बाबा। बाबा पानी न पीहे। देखा, वाह, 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 पानी जा बाबा, शांत रहा, शांत रहा बाबा, बहुत होइ गया। जब तक कुछ होए ना तो आगे अब जिन करे। नहीं बाबा, बतावा, हम देब, पहले बताए दे सब। पूछो, कोई पूछ ले, सब बता देंगे। अरे तो बतावे भी नहीं, बताए नहीं, बतावा तो का पूछिए, बताओ बाबा फिर। बता दे ना, वह देख लक, वह मिठाई बेचत, वह तौलत, देखा, वह 1 किलो 100 ग्राम ज्यादा। ओका सब छोड़ा बाबा, जौन दुकनिया भरन एक महीना पहले ओकरे विषय में बतावा, बताए तो जानकारी होइ जाए। बता दो। बता दी? हाँ, हाँ बाबा, बतावा, हाँ, बिल्कुल, जोड़ते हैं। बिल्कुल। तीन लोग थे, दो लोग दुकान पे जो है छल किए, एक घर पे आया था, वो भी छल करके यहाँ से गया है। हाँ बाबा, उनहु आ रहन, सब्जी रोटी खाए गए, साइकिलो लइ गए हमार। एक बात पूछा था और बाबा। हाँ, पूछिए। कि बेटौना के हमरे नौकरी वोकरी लाग जाए कि ना? भर्तिया तो नहीं कराए द्या। इसको भी देखना पड़ेगा। इसमें आपको 5100 रुपये लगेगा। इसमें हमको तंत्र विद्या से पूरा अपन जोगा टोगा ना करना पड़ेगा, तभी ये नौकरी मिल पाएगी। मिल जाए? बाधा है, हाँ। ठीक है बाबा, मिल जाए, पैसों देख तैयार। दुई बाधा इसमें है, और दोनों बाधा खातिर 5100 रुपये तो लागे। अलग अलग दोनों लागे? ना, ना, एक में लागे। अच्छा। वो हमका योगा विलीन होई पर एकदम। ठीक है, हम देख तैयार यही, लेकिन बिल्कुल लेट ना करें आप, लेट ना करा और तुरंत लेके आवा। यही लगते? तुरंत, हाँ, और तुरंत लगे, देर ना करा। एका करे के बाद पहले भर्ती में होइहैं जान तुरंत जान ला, पहली भर्ती निकली, सीधा वो इंस्पेक्टर होइहैं, इंस्पेक्टर। ठीक है बाबा, ये हम चाहत है कम से कम नौकरी पाती उनका लाग जाए, हम बहुत परेशान हैं। बात कम, अब काम बढ़ाओ। बाबा जौन बता दें, सही बता दें। चलो ठीक है, फिर लेत आई पैसो। हाँ, हाँ, तब बताओ। देर ना करा, देर ना करा। आप का बतावे, यहाँ पैसा लावा, सब काम होए, सब बताओ, करी। बहुत पकाई यार। जानते हैं, जब कहत रहीन है कि अलग अलग लागे, कह देते, हाँ, अलग अलग लागे। अरे नहीं, ठीक है, 5100 पाई, 2-3 बजे बांट ले होए। 5100 और न मिल जाते। 17 दे रहा, अपन न करे। 1700 रुपया मिले। फिर कौनो बता देबा, ओमा ले ले। 17 त्रिक 51, सही बताई ना? एकदम सही। चलो, दिमाग से काम करे के चाहिए। बच्चा, का होता, कुछ समझ में ना होता है। अरे मेहरारू हैं, बिना थूक लगाए पान राम राम बाबा। राम राम माता जी, राम राम, राम राम। आसन ग्रहण करें, विराजें। आओ तुम। बैठिए। और माता जी ठीक है सब? सब ठीक है, तू बतावा। सब कुशल मंगल है। कटे कि ऐसे रहे? कटे, सब कटे, सब कटे। राम राम में लीन होइ गया बस ऐसे। हाँ। महाराज सब हम बताइए खुदे। अच्छा। आवत ही हम पैसा लइके सेठ, घरा से आवत ही। अरे हम जल्दी लौटब यार। कहाँ से आवत हा? कुछ भाव भजन सुनावा। अवश्य माता जी, अवश्य, अवश्य। सुनावा बाबा अपने का। गुरुजी। हाँ, चेला। कौनो लाई चला, फिल्मी तर्ज पे सुनावा। लाई चली? हाँ, बिल्कुल। चला। दिल में तुझे बिठा के कर लूं। हाँ, ले बाबा, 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 बाबा। हाँ, ले, ले, ले। दिल में तुझे बिठा के कर लूंगा मैं बंद आंखें। गुरुजी, गुरुजी। हाँ। उच्चारण बतावत चला माता के। अर्थो बताए जा। हाँ, तो एक अर्थ ही बच्चा। हाँ, गुरुजी। दिल में तुझे बिठा के। हाँ, गुरुजी। दरबार एकदम खुला है भगवान के। बिल्कुल। एकदम सच्चे मन से एकदम विलीन हुई जा। जय हो। आगे बाबा। अब पूजा करा। हाँ। सारी जिंदगी पाप कटता जाएगा। सुखमय होई जे माता। सुखमय जिंदगी। चल आगे, आगे। पूजा करूंगा तेरा, तेरा ही मुख देख के पिया रात को मैं सो जाऊं। क्या बात! उच्चारण। इसका उच्चारण ये हुआ, भगवान रूपी जो मुख है भगवान का, उनका ही दर्शन करके हाँ बाबा। रात को आराम से सो जाओ। बिल्कुल, बिल्कुल। तो जीवन धन्य हो जाएगा। जय भोलेनाथ, जय श्री राम, अलख निरंजन। ले बाबा। लाइए। का भाई देत जा? हाँ? हैं? ले। ए, जब देखा रुपया बाढ़ी बा, जहिन आवे तहिन के रुपया देत बेटवा यहाँ। हमरे नौकरी लागे, एक बार देता है। जब हमरे बेटवा के नौकरी लाग जाए नाती के, तो एकर दुगुना देब अइहैं। बाबा का घोर अपमान। अरे कुछ करनी है, ओकरे बाद नौकरी लागे। नहीं, ऐसा नहीं होता है। न जानी केतना ठगे रू, हमका ठगे यहाँ। अब ऐसे चक्कर में ना पड़ी। हम कुछ करे लगे तो खाली देख तो रोक दे दी। बाबा का अपमान होता है। अभिमान हो चाहे कुछ हो, बाबा के शक्ति हो तो हमरे नाती के नौकरी लगवा दे, एकर दुगना दे। अरे तो मधुबन काहे के लइलू? अवश्य लगेगा माते, अवश्य लगेगा। घर खराब हो जाए। लुटावत यहाँ। धन का लुटावत है, लगा दे। का वाह। बाबा जय सीताराम। अलख निरंजन, अलख निरंजन, चिरंजीवी रहो, सुखी रहो, सुखी रहो। कहाँ से आए हैं? कुछ दर पता नहीं ना। हम क्या करोगे जान के इसको? हम लोग चढ़ेरिया से आए हुए हैं, चढ़ेरिया। अवजिया जैसे बाबा हम कतो सुनी सुनी तो है। ओहो, टीवी देखते हो? TV, TV. हाँ, हाँ, संझक देखी तू है। वही हम सब वायरल बाबा। वायरल बाबा। न्यूज पे आए थे ना, न्यूज पे ध्यान दिए हो। वायरल वही चलते ही ज्यादा ज्यादा। अरे बहुत जाना समझा बाबा है। का बताएं तो का? सब बताए ही, अपने दुकानी उकानी भर हन ना, समय फालतू मत खराब। हाँ। हाँ, अपने घरे आराम साइकिल वाइकिल बच्चा, जो कुछ हो दान करिए, हम लोग चलें यहाँ बाबा, तनी तू चश्मा निकारा अपन। अरे, थोड़ा आँख में दिक्कत है, अरे, निकरबे, आँखी में इतना जल्दी कुछ ना हो जाए। है, अभी इसका ट्रेनिंग चल रहा है, वो आँख की जो है ट्रेनिंग चल रही है। नहीं, तो इरेनी टिरेनी नहीं, पहले अँखिया चेहरवा देख। चश्मा निकारा बाबा। निकाल दो बच्चा, निकाल दो बच्चा, कोई दिक्कत नहीं है। हे, हे, हे। मतलब? अरे, ये वही है, देख, ये मुँह जेका भजिया रोटिया खियाए रही हूँ। हाँ, जौन गया, जौन खाए गवा सब्जी के रूम से। अरे, साइकिलिया कहाँ बा हमार? अरे, बालक, हटो, हटो, बालक, हटो। श्राप दे देंगे बालक, हटो, नहीं, श्राप दे देंगे। हे, यह देखा। का भा? हे, देखा हो। क्या कर रहा है बालक तू ना? बालक ना। बाबा के साथ अपमान, घोर अपमान। यही है ना, एक पौआ बर्फिया खाए रहा है। कौन मिठाई, कौन पेड़ा, श्राप दे दूंगा। ए, तीनों जने यहाँ बैठ, बैठी, बैठ, बैठ। यही तीन जने रहेन का? यही तीन जने रहेन, हाँ। इनका तो चीन्हा नहीं बराबर। ये तो एकदम आए ही। हाँ, हम सब वही यार। अरे, एक तो यह देखा। सात आदमी होत हैं। यह देखा। बैठ। मंगला लेके आए हैं। अब का कहे यहाँ? कुछ ना, अबे के 2100 रुपया लेहे यहाँ हुआ है। का? अरे, यह तनी रुपया देत नहीं भैया, हम लाई लीन है। कहन तो है बेटो नौकरी पाई है। इतनी रुपया लेहे देत नहीं, हम लाई लीन है। क्या करो, लेकिन बाबा तो सुबह ठगा हो रहा है। बाबा न अइया है ने। करे 5000 रुपया। अरे, उहे बेटा न नौकरी यही दंडवत तोहरे देब न तो हो जाबू होश में, जे आवे ओका लुटाए दिया। धर रुपया पहले इनका हम बताई दी। भैया हो, हम रुपया लाई लेन तो हमका कहत ना, हमरे बेटवा के नौकरी दई हैं। चलो, चलते हैं इस बार। कहाँ चलबे? चलो, चलो। बैठ जा, नहीं, हूल देबे। अगला घर देखते हैं। पहले पैसा निकाल। कौन पैसा? जितना इज्जत से दे देना, लाठी आदमी, हम तो बुलाई। क्या मतलब है? अबहीं तो हाँ, सब हम चेक करब। का वह तू बुलावत है, पुलिस बुलाओ। बाबा, चला वचलिंग, अपमान होता है। हाँ, बाबा का घोर अपमान। बैठ जा यहीं इज्जत से, भाई घोर अपमान। तू ई बाबा बन बन तू सबे मारत हा, धर्म नष्ट करत हा, और ओकरे बाद जो नाटे कहानी के है यहाँ। चला। अलख निरंजन। रुक जा भाई। अलख। मैं शराब इसे दे दूंगा। अब भाई, ई डंड बसन तो सारा शराब और दारू निकाल दे, होश में रहा। हाँ? आवा, चली जा बाबा। कहाँ चलबे? चलता ही बुलावे पुलिस, उहे जौन आए रहा है। कतौ के उग्गन बुलावा, होई गया जौन होई गया। का होई गया? हम सब जान ला प्रायश्चित करता है। प्रायश्चित करता है, ये लूटे बेरे फिर आ रहा। उस दिन हमसे सबसे गलती होई अरे गई। भैया, तू सब्जी रोटी खाया, हमार साइकिल लग गया, फिर तू आया ये ठगे हमका भेष बदल के। हाँ, कहो ये ठगहार तू सबे निकरे। अरे छोड़ दे, मेहनत करते, कमाते, खाते कम से कम। हाँ, ई करबे कतो मार जाबे। कौन गए कहता है, केहू था केहू ले दे, अघा जाबे। ई सब रुपया निसर जाए। बाबा संडी संडा है, संडी अरे? संडा। अबे तोहरे समझ में ना आया है? तोहर गलती ओढ़े की बिछाई। अब का रही है? अब आज के बाद बिल्कुल कभो ना है। एना लिया का वो भैन हमका सबका। और सब्जी रोटी खा रहे हैं, परचा रहे हैं। दुकानदार साहेब, झूठ ना बोलता ही, इन्हें हमका लिया आया है। सेठ जायदा होई गया, जौन होई गया। कहन चला उमा मेन प्लान नहीं रहा है, इन्हीं जौन आप प्लान बनाए रहन हैं। हाँ। कहन चला तू दुकान पे सिर्फ बैठा रहा, पेपर पढ़त रहा, पूरा सीन हो, तोहका बोलइहे हइये, तोहिन रहबे करबे। अब हमका फंसावत है। हमू सुना। ई ज्यादा चान डाल बा, जौन बतावत ही सुना ना, जौन हाथी के बच्चा इस बाटे ना। हाँ, तब हुआ यार, फिर हुआ हमका कहन करा, तू जौन हो, अरे तोहरो घर जाते रही, सब्जी रोटी खाए के घर है। मिले हो हम, हमारे दिमाग में आए साइकिल ये कहन चली, अब और हलोरी ले। पानी वानी लाए पी, देख कहाँ तहाँ गुड़ ना खाई, तोरी दुकान यहाँ बर्फी वर्फी खाई थे। अरे देखे यहाँ, खाए यहाँ, और का बताइन है? ये बताएन कि जब होता है आदमी बीमार रहन 6 महीना पहले तो का रहन दुनिया भर के सब बतावत हन हो। बाबा आवा चली जाए। एक महीना पहले तो दुकान पे आए रहन केहू ठग के जा ना पावे बान्हा, तीनों जाने को बान्हा हुई पेरा जितना हम आऊ करे रहे उतना पैसा दे दे, तब जाए देब, नहीं ना जाए देब। सुन ले, जितना हमार तू साइकिल आ तू जितना खाए हा, पैसा लइ गया हा, सबके जोन ते दइ दे इज्जत से, नाहीं भाई पुलिस बुलाओ, नाहीं गाँव वालेन को बुलाओ, जान ले, सब सुने यहाँ कि इनके दुकानी से ठगे यहाँ आ रहे हैं। पैसा दे, पैसा दे, तुरंत दे। उठा ना से। उठा ना यार। ना दे ना। या झोलिया ले है, वहाँ देखा। ए भैया सुन, ना दे तो मुड़वा मुड़ा के बेल बन्हा के दौड़ा। नहीं, नहीं, तू पकड़ ले कमाई, ई तोहरे काम में आई। ए चीज मत छुओ। इज्जत की चीज है। अब भाई जवन तमाचा मारब ना, सारा बाबा और अपमान कर रहे हो बाबा का। पकड़ गया है। ये देखा, केहू ठगे रहा, केहू ठगे रहा। ऐसे लूटत है सभी। ये तो है सब कुछ ना रहा नहीं। अरे जौन साइकिलिया के लिए लग रहा है, वो कहाँ जाए? कितना भाई? चाहे जौन हो, उसी मतलब ना है। हो गया। देख ले। आप निकल रहे हैं से, जल्दी से, जल्दी से। चलावा, चली जाए। हाँ, भागा। चश्मा, चश्मा लेके चलता हूँ। कहाँ, कहाँ? धर, धर। जब तू लेके आ रहा, लूट के गया, भाग ले जल्दी से, जल्दी से। हमारा डंडो दे दे। ना, तू बड़ी दिन दे। भाई, आया, हाँ, तू बड़ी हाँ, यहाँ ये सबे लूटा, आ तू जे आ जाए, उहे पकड़ा देबू। अरे बेटवा, हमका सुनबे ना करती। हम ना होए, तू लेके चला जा। सब बतावत रहे हैं। हम कहत है तोहार करम किस्मत क्यों न बन जाए, समझू? चलो ठीक है, अपना देब लेकिन। केहू ढोंग कह के तोहार कहे कि जौन त हम तोहार बेटवा नौकरी पाइ जाए, ई पाइ जाए, ऊ पाइ जाए, त तू सोचत कि हक पाइ जाए? चलो ठीक है, लेकिन अपना देब जान त गए। अरे उ जौन तनिया हवा रहा है, तनिया हवा बहुत ढंड पाली है। उहे सबसे रद्दी रहा, उहे एक पौआ 90 रुपये के बर्फी खाए, हमसे 410 रुपये लौटवउबो भा पुलिस आए तो। समझू? चलो, जाए। ई तो हम आए रहे पैसा बरे, उ जौन छेना लेके आवत हो का पैसा देख रहा, तब तो हम आए हैं। जा जल्दी पैसा लेके आवा। हे देखा हो, एक से एक इन्हन जौन आटे सारे हुआ तो खाबे बहन आ रहा ई घरे देख के गा रहा ना। उ सब्जी रोटी खाए रहा, घर दुआर देखे रहा। जानत रहा कि सेठाइन अकेली रहा थी। हाँ, हमका ना पता रहे कि बुढ़ी हो बा, ना चले कि चल देते। आ यहाँ हियाँ लूटे, वह हाल यह है। ले, ऐसे लेके जाबे देखावत की? है, कौनो झिल्ली उल्ली ना रही ही। ले तो आवत झिल्ली, देखी बराम दो। अब केहू आवे ना, त ई सब उजिन किहू परपंच, एक बताइ देत ही। चलो ठीक है। हाँ। जा। कहाँ गए, छेना वाले गए का? हाँ, तो हाँ, के हिसाब लावे। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, धई दूंगा। धई दे गल्ला में, हाँ। चलो, ठीक है। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है। तो ई जौन वीडियो बना है भैया, एका आप सब वीडियो तक देखिए, काहे से कि ठगहरी करे वाले तो कौनो भी भेष धारण कर लेते हैं, तो एक हमारा वही आधार पे ही बनावा गा है। एका बहुत ज्यादा अन्यथा केउ न ले, वीडियो को सिर्फ वीडियो तक देखा करें, जौन हमार अच्छी बात रहा ओकर लें, लेकिन खराब बात न लें, ठीक है भैया? हम सब ठगा बाबा रहबे भए है। तो ठगा तो कौनो भी भेष धारण कर लेते हैं, ते एक मारा कि बाबा उबा के रूप ले रहन, ते ऐसी केहू को भैया, केहू मतलब इतराज न करत जाए। हाँ। केवल वहीं तक का मनोरंजन तक का भैया देखत जाए बस, बाकी वो अन्यथा जिन लेते हैं। बिल्कुल ठीक है भैया, लाइक शेयर कमेंट करें। मिलता हूँ भैया नए वीडियो में।